अरे रे, तो हमें कुकुर बना। हाँ, हाँ, वैसे काम करके का कहा भाई? हम कुकुर है रे। हाँ, ओकरे पर जी। ए छोटका। हाँ, अम्मा। चला रे, आज चला तोहे अपन खेत देखावत है। और देखा, बड़कौ 1 रुपये देती नाई। हाँ। न हमार खर्चा उठावे, एक ही रोटी खियावत ही, खियाई ना तो वो बने खाए के अपना सोझे में पूछबे न करे। अब से तोहे देखाऊ, चला हमार हिस्सा जितना खेत कियारी बा, तोहरे नाम से आधा बंटवाई देत है। यही लागे लिख दो ना कुल। इतना हमार माई निकलत है हो। मतलब चला आधा बाँट ही देत है, लिखन पढ़न होत रहे, अरे पैसा उसा लागे तो लगा अम्मा कहूँ मर गए तब? अरे का तब यो आधा आधा बटे। अइसन तू हौ। अरे हाँ, चला देख ले पहले, केहर लेबू तू खेतवा? अच्छा आइडिया दे ना। हाँ, अच्छा आइडिया दू। तू तो हमार नानी निकलत हो लागे। एहर कुल सब्जी बोए है, देखत हौ? अब मार्च की। हाँ, अम्मा तोहे देंगे लंबा लंबा बटबो किया। दे माई। अरे छोटका, अगर बनवे खाए को तो बनाई लेहू, सहूर बा बनवे के। बनवे सहूर तो ना, बेसी से कभी खावे ना के। अम्मा हम खाइत नाई। अरे राम। और हे इतना ऊख लगाई दे रहे। हे अम्मा, इतना में का होए? इतना में तो हमारे दोनों लड़के पेट ना भरे ऊखी से। ए, करे रे, पेट है कोनो भट्ठा? जौन समझ ले, ऊख जाए बोआ। न चौक नहीं ले ऊख ऊख। अरे ऊखी अस तो हई हऊ, कोनो ओहर से चुई, कोनो ओहर से चुई, खुदिए तो हई चुई नहीं ही। राठा अस हऊ, बिस्तु यऊ नहीं ते। ए, आवा। इसका हसन होवा, ऊख बा, कोरे सुधर का था, और हमारे ऊपर कुछ ताना मारत हैं, देखिए अब कहाँ लिया जात हैं। ये छोटका। हाँ? बताई, यार, ये धान हवे, जानू? बैठा मत, थकी गए रे। अरे राम हो। थक गए? हाँ, छोटका, यह गोड़वा में बतास होइ गया बा। डोला ना तब तो डॉग बरत पहुँचे रहा, तब कैसे डोलत रहू? अरे बहिनी, तोहाई उतारे के रहा ना, हमें का पता रहा भट्ठक चिमनी पावत है, तोहाई पावे के रहा। कैसन भट्ठक चिमनी? अरे, हमरे इहाँ कही जात है, जौन सुंदर पतोह रहत है ना, ओके भट्ठक चिमनी कहत है। अच्छा। हाँ, यही तो लड़कवा दे बड़ा नवादी बा। चारों ओर खेते किया लुक लुकात बा, इलगा इलगा के चोक तो तुम तो सिखाए हो। अरे, हमार नाती पोता है, धनवा में देखत है। तो केकर धनवा है भाई? अपना यहाँ बड़का लगाए हैं, फूटे लागा, चूरा उरा कागम होत रे। हाँ अम्मा, चूरा 1 कुंटल कुटाओ तो हमरे लड़किन पेट भर जाए। अरे मोरे राम। अगर 2-3 कुंटल कुटा लेबो तो 2 दिन खा लेंगे और आराम से। अरे का रे छोटकी, ई का ते बोलत है? अरे अम्मा, जौन सही उहई बोलत है कि। अरे 1-2 कुंटल धनवा होए चाहे कि 1-2 कुंटल तोके चुरवा कुटवाए देबे। सुना, एक मिला 25 किलो खाबे करत है चूरा। अगर 2 कुंटल कुटाए देबो, हम 2 दिन तो खाइए आराम से। करे कौनी पेटे में जाके तोहन तो पेटवा तो ना बाटे। हे, ये कर पेटवा हवे, ये हवे कर पेट। कैसन बाय कर पेटवा? का खाई पैदा करे हो बहिनी तू सस कुकुर लड़के? जौन खियाए बाबू। भतारे से चोरी चोरी मंगाए मंगाए हुरत रख बताऊ तू हमें। हाँ, सही कहू। और कुछ खेत में उतना बा? हे अब अम्मा हो। तोहई कमाइबे। हाँ, उहाँ 3 बीघा चक तोहई डोलाए नहीं आए हैं, तोहई बे कमाइबे। तो हमें दीदी का देबू, दीदी नैहरे वाले अमीर हैं, चाहे जहाँ से तो ले लेंगे, हमें पूरा लिख दे। अरे बाप रे, कैसे कहत हमें लिख दे? कैसे सेवा हमहिन करत हई ना? पर एक बात कही छोटका, बड़की से कहू जिन कि गरे खेत देखे, बहुत झगड़ा करे, समझू? वैसे हमें झगड़ा करे में मजा ही आवत है। हाँ, नहीं तो कहीं टंगरी उंगरी धई के हमार फेंक देस न, तो हम तो बिना टांगे खोई जाबी। मेरा एक बार जमीन में लिख दो, ओकरे बाद देखा। अम्मा, हम कहा थे जौन पेपर जब तक बने पैसा हमसे ला, हम तुम्हारे पैसा देते, ओकरे बाद पूरा जमीन हमारे नाम पे लिख दे। के बहिनी, ई तोहे हिस्सा बंटवाए देते, एमा बोआ जोता और लिखाओ बुखाओ ना हम, समझू? अच्छा, एक बात बताओ छोटकी, हम जब तोके हर करही ना तो पी बैठा ना करे, बड़ा तेज करही पिरात है। तो हम तो हाथे गोड़े जाने न रहे, खा ले एक आध पसर तेल बूढ़ा करही मीज दे। कहत रहे छोटकी, हाँ। जब देखे गई रहे, तो तोर माई कहत रही, हमार बिटिया बड़ी गुनी बा, रोज एक एक किस्म खाना बनवत ह, और गोड़ नाचे गावे में बहुत नगद बा। हे अम्मा, एक ही बात बताई, हाँ। बनाई तो बहुत कुछ, लेकिन जब तोरे घर में समनिया नाई है, बस दाल बा, नमक बा, तेल बा, मसाला बा, चावल बा, का बनाई, अंदर का खाबू? अरे बाप रे। नहीं का पैसा दा, होटल से बुक करी। ए बहिनी, केतना क होटलवा से आवत है? 2-3 हजार में पे। बतावा ला, नई नई पतोह लियाइ के खेते खेते घुमावत हईन। बाह रे बूढ़ा, हमें त कभौ डाँड़े मेड़े नाहीं घूमे दिन कहाँ। अरे खेते कियारी जाबू त हमार बेइज्जती होए। और का समझ के छोटकी के लियाइ के खेते खेते घुमावत हईन। अब्बे हम ऐसी पूछित है ना, अब्बे इन्हें बताइत हम बूढ़ा के। ए छोटका, कहत है ना, इहे हमार हाँ, हाँ, अम्मा, का कहत हऊ? रचिया, हमहू बतावा, हमहू सुनी। कहो हे छोटका। आ जाए, 2-3 हजार का पेट भर जाए। अरे बाप रे बाप, अइसन त हम देखबे नाहीं करे। अरे काय अम्मा, तोहरो लाज शरम नाहीं है? अरे छोटका, लगा गोड़वा पिराई का बताए। ये तोहे बोलाए, तू ही भो, तू कहीं अच्छा, जिंदगी भर रहरी बजरा रान्हे परोसे दबवाऊ हा, अब पतोह लियाइ के आऊ खेते में बैठ के गोड़ दबवावे, तोहरे लाज शरम बा कि नाहीं बा? अरे कैसन हे दीदी, हाँ, हमार गोड़ तोहे खराबे ला। ए दीदी। हाँ, बेटवा तो मासुली का कही तो क्या? हाँ, जैसन करतब करबू, वैसे सुन जाबू। ए अम्मा, झूठ, चला, झूठ का बोलत हऊ? एक आध नहीं जमीन देवे के। अरे मोरे माई, तोहई? हाँ, ई दिन देखावत रही, किधर के लेबू? कहाँ चला हे अम्मा, हम वीडियो बनाइत है, चला तोहरे धाने के लोकेशन है, हमारे ए छोटका, ए झूठ जिन बोला। ए छोटका, ए के कहें जिन आओ, ये जैसे है ना, वैसे सोचत है तो आउ कह ए दीदी, अगर हम रील बनवाए तो मोबाइल के ले रहती। हाँ, और का? का बात रहते मोबाइल? ए दुल्हन। झूठ बोलत है। भागा है। देखत ना हो बुढ़ाई दाई कितना रमक चमक करे है। चप्पलवा ले भागा कर मोबाइल ये रे। चप्पलवा ले बैठा। ए देखा अम्मा, हम कहत हई, हमें बहुत चढ़ाव है, तोहरे पास में नहीं भाई, अब छोटकी के तू बिगाड़त आऊ। हाँ? एकर माई बाप सुनी का कही, छोटका एकर आदत सही नहीं ने, बहुत खराब आई। ए राधा, आज के बाद हमारे बेटा को छोड़ तू चल जा, दूसर भतार कर। जब तोहसे कहे, तो हम ना रह। तोहसे कहे जमीनिया लिख दे, तब ना लिखो, ऐसी आग लगा ले। का करिए दूसर के? कहा, सुन पहले बड़की, का कहा था बूढ़ा, हम अपने ई ना, इहे तो ऐसे बातें ही बतियाए बिन। एक काम करा, तू सभी चला पहले घरे उठा, यही रानी पड़ोस से जनावत यहू हमरे घरे का होता है, इनकर मलिकाना चलत का? ला माई, उन्हीं बले कूदत रहू ना। अम्मा, तू कुकुर खुदई हऊ। हाँ। अरे रे, तो हमारे कुकुर बना है। हाँ, वैसे काम करके का कहा भाई? हाँ? हम कुकुर है रे। हाँ, ऊपरे पर जी चढ़ जा, हट जा। माई, कुकुर है, सीधा सीनों पर बैठ आ, छोटकी। हमरे ऊपर का चढ़ जाओ। घर सामने चलावे बा, एनकर तो बीत बिताई जावा। हमरे को दोनों मिल के तांडव कर, अरे, हमारे जरा जानवा निकला जाता। चल, घरे पानी एक लोटा पिए। अरे, हमरे है। तू छोटका, एनकर आदत बहुत खराब बा। पहिले से आवत रही नहीं, कोने अतरे राने पड़ोसे के लेके मनई के बतियात रही। ये दीदी, देखे में बड़ी डांगर है। हाँ। चढ़ गए, हमार हड्डियाँ टूटे से बच गए। खाली देखे में जितनी अच्छी है ना, उतना अंदर से अच्छी नहीं है, बहुत अच्छा, बताओ दीदी, इतना उखी में लड़किन का हुए? कुछ ना हुए। कहा था कि का 10 बीघा चुबू का? आवत बुढ़िया, भाग चला, निकर चला। ए भैया, ए भैया, ए भतार, ए का गरियाई, हमारे बेटवा गरियाई। इन्हन त हमार तोरी दिहिन। ऊपर पर जाऊई। हाँ, माई हरीन भतार।